भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो रिश्तेदार, का हाल है? ठीक है भैया। ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया। अरे हो विजय हो, बहुत खास रिश्तेदार आए, कुर्सी उर्सी लेके आओ। लेके आओ, दिखा ले, लेके आओ, दिखाओ ना, ये नरक के दिन आए सब। आओ दे। और पानी वानी पिए के लेते आए। ठीक है, वो लेके आवत है और हम आवत है वो लेके, यहीं बैठा हुआ, हवा ना ना, और हम थोड़ा पेट में गड़बड़ी है, हम आवत है फ्रेश होके। ठीक। केस हो रिश्तेदार, केस तू टपक परे ही है? ला, ला, रिश्तेदार बैठा, ला बैठा। अरे, पे गिर न परबे। नाही यार, गिरबे न, बैठा, हम पानी लेके आवत ही तोरे ताए, बैठा। यार, टुटही कुर्सिया लाग दे दे, या बैठक ताए। का करी, चिरकुट के बन के आवा, इनका सोफा लाग दे। उठा हो, तू आपन पानी पिया। पिया हो। अरे यार, ई नमक लेके आया है, तू पानी पिए का? अरे देखा इनका।